वही ओबरिया में घुसर के गौनई गावा। भतार काटो, 12 रोज से तैयार होती है, अबहीं ले तैयारै नाय भई। का जानी कवन मेकअप करिया है मोटका। अरे बहिनी, सजइ लागत त यही मेर सजत ही कि जैसे बराती जाए के रहे। अरे मोरी बहिनी, बुढ़िया आइ गई बरबराए। अबले नाय रही, शांति रही। आ जरा जाए कजरवा यही काहे कहाँ धरे, कजरवा नाय मिलत बा। अरे मोटका, वही तउआ धरा है चूल्हवा का लगा, करिखवा पोत लिया, का करबू काजर? अबहीं कजरवा नाय लगाए है मोटका। काजर लगाए के नजर्रा मारे जइहैं मोटका, नजर्रा। तो समकियरे चली जा मोटका। ना आधी रतिया हम तुमका ना जाए देबा हुआँ मेला ठेला देख। और का बहिनी, संझा के जूनी देश भर के लफंगा लौटा थे, दुनिया भर के चोर उचक्का। कहीं नियत बिगड़ जाए बहिनी, कौनो पता बा? मोला एनका मोटका तो कौनो खबर ही नाई बा। पछिलहरा निखरी है, तो वह आधी रात के लौटी है। जा बूढ़ा, मुँहौ नाई पिरात बुढ़िया के, बार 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 आए रहत है। आ जरा जाए, लिपिस्टिकिया का जाने कहाँ धरन, लिपिस्टिकिया ना मिलत बा। दिमकवा हमार चाटिन लिही त कहाँ से मिले? अरे मोटकऊ, जाए क होए त जा, चटकिलिया वटकिलिया तैयार ही है। उहे खड़ंजा पे ललकी दखिनाही चटकिलिया कुल मिला खड़ी है। और जाए के हुआ तो 5 मिनट के अंदर निखरा, ना हम कह दिया थे वहन चली गई है। अरे बूढ़ा रुक जा, तुम्हारी अत्ती मचाए देहे है। अपना मेला जाती रही बूढ़ा, तभी नौखे से सजे बजे बैठी जाती रही। और हमरी ताई मारे है अत्ती मचाए देहे है। अत्ती ना मोटका, अब रहा दिया, अब रहा दिया, तू मेला में जाए का। लिया बूढ़ा, तोहरे मारे नौकी सड़िया नाई पहिरे। मारी जीव का आफत कई दिहु बूढ़ा। मोटका न कहे हुए तो निकरबो न करतू। अच्छा जा फट दे, ललकी दखिनाही चटकिलिया कुल मिला रह लखती है तोहार, जा। अच्छा अम्मा, काव काव ले आउब तोहरी ताई मेलावा मह से? अरे मोटका, पहिले तोहरे ढीढ़ भर जाए तब हमरी ताई लाई। अरे अम्मा, पेटवा तो हुए हमार, का कूड़ा गाड़ी लेहे है, कुल हमहिन खाए लिया। सोझे सोझे बतावा काव काव लावे के बा। जा ये हमार जीजी, कब से हमरे सब तुमका अगोरा थई, अब अबहीं तू यहीं खड़ी है। अरे बस रे दखिनाही, बस इहे तो हम निखरती रहन, आवती रहन तो हमके लगा। अरे दखिनाही, ऊ के अरे तोरे सथवा? अरे जीजी, हमार भतीज हुए, आए है मेला देखे भगवती नगर के। अच्छा अच्छा, चला बढ़िया बा, भले चला आया भैया मेला देखे, बहुत बढ़िया मेला लागत है। अरे दखिनाही का बताई, हमरे दीदी के बिटियावा आवैया रही, हमरे दीदी जीजा आवैया रहे मेला देखे। और हमार भौजी कहत रही हम भगवती नगर के मेला नाई देखे है, कहियो अब की देखे आउब। मोला का जानी का भा बहिन देखाई ना करे, का जानी अउबे न करी है। अरे जीजी, जेका आवे क होए वही मेला में आए, का हियाँ तोहरे घर आई है तुमसे मिले? हाँ बहिनी, हमहू के लागत बा डायरेक्ट वही मेला में गा होई है सब जने। हाँ हाँ, चला जीजी चला ना, बहुत लेट होइ जाए, बहुत देर कई दी है। बस हम तो निखरी है, तैयार है एकदम, अब हमें किंचो देर ना दखिनाही। अच्छा हे बूढ़ा, हाली हाली बतावा का का लावे के बात है, जल्दी जल्दी बतावा। अरे 2-3 किलो मूंगफली लइ लिहू, 4-5 किलो जलेबी लइ लिहू, 10-20 पत्ता चाट लइ लिहू, 2 किलो पेठा लइ लिहू, 1 किलो मूंगफली लइ लिहू। वही मेला में बहुत नीक कुरमुरे मिला था, चुरमुरे, हाँ चुरमुरे। वह चुरमुरवा लेहे आई हमरी ताई, बड़ा नीक लागत है हमका। अहे मोटकी, वही मेला में बड़ी नीक सोन पापड़ी मिला था, त लेहे आए त वह एक छत्ता। अरे मोरी बहिनी, बड़की जिज्जी का बूढ़ा, त बड़की जिज्जी ने चटुआरी निखरी। ए मम्मी, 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 चला जल्दी, चटकीला काकी बलावत है। वाह देखा, हे बड़की जिज्जी जल्दी चला जानी, बस मोटकी है तो सामान लेहे आए। हे चला जिज्जी चला ना, बड़ी देर होइ जाए। चला बहिनी, एतना सामान बूढ़ा बताए देहे हैं, हमका तो लागत बा एक ठो डीसीएम बुक करे के पड़ी। हे भौजी चला संभर के, भीड़ गमकौआ लागल बा। वाह रे हमार कल्लू भाई। भीड़ गमकौआ, भीड़ गमकौआ। हे भौजी चला संभर के, मेला में भीड़ गमकौआ लागल बा। हे भौजी चला संभर के, मेला में भीड़ गमकौआ लागल बा। कलुआ काहे ना अपने भौजी के लइके आए मेलवा देखावे? जा बड़की अम्मा, तू बतउबे उहे बैठ के झलुआ वलुआ झूल। अच्छा हे कलुआ, देखो मेला नकचाई गा। अंगुरी पकड़ ले भैया का खूब नीक। हे ललका दखिनहा चटकीला, बहिनी सब जनी इकट्ठे रही। हाँ, यहर वहर लबर लबर करत न जाए। ना, बहुत भीड़ हुआ था भगवती नगर के मेला में। अरे जीजी, तू हमरे सबके टेंशन ना लिया, खाली तू अपना बची रहा। अच्छा चला चला भाई, बात कहीं ना करा जा, चला चला। अरे हे बहिनी, हमका एक ठो पड़िया खरीदे के बा जानी, लिया ले। तब तो होई बीती, जबले बड़की जीजी पड़िया हेरिहैं, तबले तो मेलवै खतम होई जाए। हाँ चटकीलिया, ऐसे मेलवा खतम होई जाए। अरे चला देख ली पहिले, दाम वाम पटरियाई ली, ओकरे बाद लौटे लागब तो वही लागे खरीदब। लिया, एक दाई कौरावे जइहैं, एक दाई भुजावे जइहैं। हे जीजी, पहिले चला मेला देख लिया, ओकरे बाद लौटानी में भैंस वैंस खरीदियो। हाँ भतार काटियो, तोरे सबके कहे में लागी जाई, जौने हमार सब कमाई चौपट होई जाए। हम उहे पड़िया खरीदे के मारा तो विशेष कई के मेला आए है। अबे सबले बदिया में जाबे तो उहे छांटी बीनी पड़िया मिले। मरकुटही, मरकुटही। हे बहिनी, तोहरे सब जनी ज्यादा छरछरानी हुआ तो जा मेला देखा। मोला जबले हम पड़िया देखी न लियब, पटरियाई न लियब, तबले हम मेला ठेला देखब ना। अच्छा चला हो जीजी चला, पहिले चला पड़िया वही देख लिया दादा। हे नहीं तो मोटका नहीं तो मुँह फुलाए लिया थी। यही के मारे उनके साथे हमारा आवे के मन कहत नहीं। हाँ? वाह देखा बड़की अम्मा, आइ गा मेला। हे जीजी वाह देखा वाह, बड़ी नीक नीक पड़िया देखाती है। चला वही बढ़िया देख लिया। पटरिया तो खरीद लिया का ठो। आई भवानी का फूका पराई जाए बहिनी, यतनी भीड़, यतनी भीड़ कि सरसों बहाए दिया तो सरसों खाले ना जाए। अरे मारा जीजी, ई तो जवन दहकच्चरी भई बा। राम जाने यतनी भीड़ तो हम पहली दाई देखा था। अच्छा जीजी चला चला आगे बढ़ा, ना अब्बा यही धक्का का मुक्की होए। हे जीजी हे, यही ले भले चलतू तू पहले भैंसिया खरीद लेतू। अब्बा की जान थोड़ी देर में भिरिया वाला आ जाए। चला फिर चली भैंसिया खरीद ली। ललकी देखू तो नीक के। हे, इहे जौन अगवा बांधी बा, उ बढ़िया बा। हाँ जीजी, ठीक तो देखात बा। दुई दांत बा, दुई दांत। अरे भैया, और देखावा पड़ियावा, और देखा। अरे मालकिन, यह देखा कुली बांधी है एक बार ये। भैंसी में कौनो कमी ना पाऊ। लइ जा अपने घरे बांधा, 4-6 महीना खवावा, देखा केतना मुस्टंड भैंस तैयार हुआ थी।